अरे कौने दिशा में चला गवा रे टावरवा, कौने दिशा में? अरे कौने दिशा में चला गवा रे टावरवा, कौने दिशा में? कभउ इधर उधर, कभउ उधर इधर पकड़ाइत है, तबउ पकड़े ना। कौने दिशा में चला गवा ई टावरवा, कौने दिशा में? अबहीं सार एक्कौ खूंटी नेटवर्क नाय पकड़िस। भैया, ई मोबाइल से तो हम परेशान होइ गए हई। सारे केतना महंगा रिचार्ज भरवावा, एक महीना के फ्री करत है, कहा सारे। आ देखत है नेटवर्क हइये ना, कैसे मनई फोन मिलावे, कैसे चलावे मोबाइल। ये कंपनी वाले सारे जनता के चूतिया बना खाली रुपया लूटत हैं और कुछ नहीं। अरे चुलबुलावा के पप्पा, ई का करत ह? कहूँ बराती वराती जाए के तैयारी बा का जीजा? डांस सीखत ह तकदिनवा वाला। अरे सढ़वाइन, डांस वांस नाय सीखत हई हो, ई मोबाइल में नेटवर्क नाय पकड़त बा सार, वह पकड़ावत रहन करके हरिया हरिया। अरे चुलबुलावा के पप्पा, ई नेटवर्क फेटवर्क छोड़ा, हो एक काम करा, जहाँ से वो कटहरवा वही दिन लाए रहा, जा आज फिर से ले आवा जाना। का रे, कुल कटहरवा खतम होइ गया इतना जल्दी? उतना बड़ा बड़ा दुई कटहर रहा, कैसे दुइये दिन में खतम होइ गया रे? अरे खतम ना हुए, आधा आधा दुइनो जून बनत बा, जब वह कटहर के सब्जी तो खतम ना हुए। परसों एक ठी काट के दुई दो जून बनाए रहन सुबेरे संझा, ओकरे बाद बनाए रहन, सब खतम होइ गया। अब जाने, लेकिन बहुत मस्त कटहर लाए रहा। ओ जीजा, मजा आ गया है कटहर के सब्जी खाए में। जाते आज फिर से ले आओ मंडिया से जाने, अब तो सस्ता होइगा होई कटहरवा। अरे का कटहर रोजे आलू आलू के सब्जी बनाए ना लेती तू। तुहू जैसा हा, आलू टालू के सब्जी का जनी के खाए। हमार अम्मा कहती है कि जा कटहरवा मंगाई दे, हम पे भूसा में रख के पसकाई दिए, जे पाकी जाए तो खाए में मजा आए और। अरे तोहरे माई तो लीले अपरंपार बा। कटहर खवासी है, हैं? कटहर कैसे आवा रहा, ओका केहू नाई जानते, अब तो हम ही जानत हई। केतना पापड़ भी अलग परा। अरे तब्बो कई रुपया किलो मिला रहा वही दिन कटहरवा? अरे गवाई है, जाते आज फिर से कटहरवा ले आवते जाने। अब कितनी सैगरे लेके आया, 10-12 ठी बड़ा बड़ा। हाँ, बहुत हम रख दिया जाए, पाकी जाए, पसकाए खाए में मजा आई जाए। हाँ, चुलबुला पप्पा, कटहर को खाए में बहुत मजा आता है मऊ का। बड़ा दिन होइगा नाई खाए के मिला। चल आओ जाने चुलबुला पप्पा। अरे चुलबुला के माई, समझा करो रे। कहाँ से कटहर लावे जाई? वही दिन दूसरे के पेड़े में से वैसे मिल गया रहा, मंगनी मांग के लाए रहन। अरे फिर लाए रहा वही दिन कटहरवा। केकरे पेड़वा फरा बा चुलबुला पप्पा, इतना बड़ा बड़ा कटहर? नहीं, राम खेलावन भैया बगिया में जौन बा ना, बड़ा बड़ा कटहरवा पेड़वा, अब की बहुत बड़ा बड़ा फरा है कटहरवा भा है। हो तो वही दिन वहीं कहीं रहिया पर की जात रहन तो वहीं भेटा गे राम खेलावन भैया, कटहरवा तोड़ के लइ जात रहे मंडी बेचे। तो हम कहन कि अरे भैया, ई तो अब की बड़ा बढ़िया बढ़िया कटहर भा बा तोहरे। तो वह बात बात में कहन कि लिया भैया बनवारी तो लइ जा दुई ठी, और खा बढ़िया मजा से कटहर के सब्जी बनाई के। तो जीजा फिर से आज चला जा जाने, उन्हें बगिया में चला जा, सोझे मंगनी मांग लावा पाँच छह ठी कटहरवा बड़ा बड़ा। हाँ, हाँ, चुलबुला पप्पा, फिर काम होई जाए, जान लिया तब तो। हाँ, मोटकाऊ, जस कहत यहाँ दुई नौ जानी। रोजे रोजे केहू मंगनी दे कटहर हमें, इतना महंगा मंडी में लइ जाए के बेची है वही, कि हुआं रोजे हमें मंगनी दे है लइ जाए का। अब कटहरवा तो औबे करे घरे चाही जैसे। मंगनी न मिले तो चोरा के लेके आवा जाए, हाँ। चला चुलबुला पप्पा, एक ठे बोरा ले लिया। आ चली, वहीं ताक लगाए रहा जाए, जैसे राम खेलावन यहरी वहरी होइहैं, चढ़ी के चार पांच कटहल लेके भर के भाग आवा जाए चोराए के। अरे मोटकाऊ, मैं दूसरे पेड़ में चोरी करे जाबू, तू जस कहती है। अरे पकड़ ले राम खेलावना तो बहुत मारे, बहुत खतरनाक मनई बा, बंदूक लेके रखावत अपन कटहरे बगिया। तो चोरावे न जाबा तो जाए के फिर पैसा खरीद के लेके आवा मंडी में से। हैं? अरे गवैया सही तो कहत बे बहिनी हमार, जाए के बढ़िया कल्ले में मौका लगाए के दो चार कटहर तोड़ लावा कल्ले से। हैं, अगर राम खेलौना टेलौना केहू पता थोड़ा लागी। अरे चला जीजा, हमारे सब ससाम रहा जाए, काहे डरात हा तुम? अरे का वा हो बनवारी, के साथ कुल घर मार कचरबा मचाए है राजू, हमरे घरा तक आवाज जाती बा। दुलहिन के सोहा पंचायत बटोरे हा। अरे छेदी काका, बढ़िया किहा जवन आइ गया तोहरे दुइनो जने। अब तो जाना काम बनी गा जाने चुलबुला के बापा। देखा सुखे भैया छेदी काका होई गए, अपने चार जने रह जाए, छह मनई होई गए, छह कटहर आराम से आई जाए। अरे भौजी, केतना कटहर मंगावती हा? मंडी में सस्ता होई गा बा का? अरे कटहरवा खूब फरा है, वही मा से चोराए के लावे के बा। अरे दुलहिन, ई का कहती हा? राम खेलौना के पेड़े मा कटहर तूरे जाबू तू? अरे इतना जल्दी मरा चाहती हा का? पगलाई गया हा दुलहिन? अरे जब पकड़ी जाबू तो काटि डराए उ राम खेलौना। हाँ, कटहर कटहर ही रह जाए। बनवारी बेटवा, समझावा दुलहिनिया का। का हम समझाई छेदी काका, समझाए समझाए तो परेशान होइ गए। मेहरारू के मेहक के लागे। छेदी काका, काहे तोहरे सब इतना भौचक्का होइ गए भला? अब पकड़ा जावा जाए तब पे तो मारे। अरे दिमाग लगावा जाए तो कुछो ना हुए, केहू ना पकड़ पाए हैं। ए बुढ़ऊ, अरे कटहरवा चला तुरवाई लावा जाने। बड़ा मन करत बा कटहर खाए का। बस हम पसकाई दिया जाए तो खावा जाए और मजा आए। अब समधी तोहरे खिया आए है गाँव में, तोहरे तो इतना नहीं कह सकते हमारी ताई। नाहीं हो समधिन, उ बात नाहीं ना। छेदी काका, ये मतलब छोड़ा, चला जाना, सब जने रहा जाए तो कुछ ना हो पाए। कहूँ आई जाए राम खेलौना तो ओका हैया काटे को ही अपने सब पकड़ के मारा जाए। अच्छा ठीक बा दुलहिन, चलब तो, लेकिन हम पेड़े चढ़ब वढ़ब ना जानियो, नीचे हमरे सब खाली बटुआरा जाए बस। हाँ, हाँ, ठीक बा छेदी काका, कौनो बात ही नहीं ना। हम और चुलबुला के बापा पेड़े चढ़ के गिरावा जाए, तोहरे सब लोग लोग रखे रहा। अच्छा, अच्छा, ठीक बा, ठीक बा। चला जीजा, फिर चला जल्दी जाने, देर ना करा। वही हुआँ जाए के कुछ ताक झांक लगावे में वहू टाइम लागे। चला, अच्छा, चला। मरे न मौती बा हमार जान लिया। अरे, ओ हई तो बहुत जोर कटहर फरा बा राम खेलावन के पेड़वा में। एक आवारी से नीचे कटहर ही कटहर लटका बा। ओए राम, हमन कहत बा कुल तूर के लेके चली जाई। अरे दुलहिन, जल्दी तूरा हो, ज्यादा लालच ना करा। तीन ठी और तूर लिया बस, छह ठी होइ जाए और एक ठी लेके चला चली, भाग चली जल्दी से यहाँ से। हाँ बहिनी, तूर, तूर जल्दी। ओहे बड़का बड़का तूरे से, बतियावा ना तूरे। हाँ, हाँ, ठीक बा अम्मा, तूरत हई, तूरत हई। और बनवारी बेटवा, तुहूँ जल्दी जल्दी तूरा हो, वहाँ पेड़वा बांदर यस चढ़ के बैठा ना रहा। अरे तूरत हई सारे बुढ़ऊ, ऐसे ना टूटी जात कटहर। एकर ढेपिया मजबूत हुआ था, जांगर लगावे के पड़त। अरे जल्दी करा भैया। अरे राम होई तो हमरे बूढ़ा के ऊपर गिर गया कटहरवा। दुलहिन, ई बनवारी तोहरे अम्मा के ऊपर कटहरवा गिराई दिहिन बेचारा, हाय राम हो दबाई गइन। अरे चुप रहा बूढ़ा, चुप रहा, गोहार न लगावा, चिल्ला ना, नहीं तो राम खेलौना आई जाए तो पकड़ के बहुत मारे पड़े सबका। अरे मंगरू के दादा, हो देखा कौनो पेड़वा चढ़ के अपन कटहरवा तूरत बा, जल्दी आवा, दौड़ी आवा। अरे भागा छेदी काका, राम खेलावन के मेहररुआ आवत बा। अरे भागा। अरे चल भाग सार सुखा, नाहीं तो अपने सब फंसी जावा जाए बहुत बुरा। यही जो भतार काटा कौन हुआ ये? पेड़वा चढ़ के तूरत है कटहरवा। अरे चल भाग बापा, राम खेलावन के मेहररुआ आवत बा, बचावा हमें, का करो, जल्दी भागा। अरे रे भाई, भागा ना, ए मेहररुआ पकड़ ले तो बहुत मारे। अरे मोरी माई, भागी नहीं तो हम पकड़ी जाओ। अरे अम्मा रुका, अरे कहाँ भागा है सब जने हमारे सबका छोड़ के? रही जब भतार काटा चोट्टिनिया, हमार कटहर चोरावतिया, तूरतिया तू। कौना, कौना सार तूरत बा कटहरवा आपन? अरे भैया, राम खेलावन भैया, माफ कर दिया। ओ तोरी ऐसी तैसी सारे बनवरिया ताए। ना पकड़ा रहे हम, इतना मारे सारे सुधरे ना। वो देखा ऊपर से सारे अपने मेहरारू को लेके आया गया सारे चोरी करे।